आहि रे मोरी बहिनी पतरकी, नजर न लागे केहू के, एकदम चाँद का टुकड़ा, चाँद का टुकड़ा लागत है बहिनी हमार, जैसे लागत बा चाँद पर से अबहीं अबहीं तुरंत बहिनी उतरत है। ए बड़की जिज्जी, आ छापा दई के बहिनी अपने मम्मी न कहे पड़ी यहाँ। आओ, तहार माई तो ऐसे सुंदर के हई, जैसे सुंदर मुंदर गुड़िया सपना हई, वैसे देखा तुहू सुंदर मुंदर गुड़िया जैसन हऊ, और वैसे देखा इहो तहार बहिनिया सुंदर मुंदर गुड़िया जैसन बा बहिनी। ये ललका बहिनी, सकल, सूरत, सहूर, गुण, संस्कार, कुल बहिनी, कुल बहिनी हमरे अम्मा के पाए हई, कुल। जैसे संस्कारी हम हई बहिनी, वैसे संस्कारी हमार बहिनियो बाटे। अरे बड़की जिज्जी, ऐसे सूने सराय लइके चलबू बहिनी, अपने बहिनिया का है सगैया करावे? बड़की जिज्जी, कुछ गीत गौनई गौतू बहिनी एक आध ठू। बहिनी जौने सब जाने तो कि सगाई होती बा। फूल और कली की मिलाई होगी, मिलाई होगी, आज मेरी बन्नी की सगाई होगी। फूल और कली की मिलाई होगी, मिलाई होगी, आज मेरी बन्नी की सगाई होगी। बड़े अरमानों से पापा ने बर को ढूंढा। बड़े अरमानों से पापा ने बर को ढूंढा। मम्मी ने खुशी बरसाई होगी, बरसाई होगी, आज मेरी बन्नी की सगाई होगी। मम्मी ने खुशी बरसाई होगी, बरसाई होगी, आज मेरी बन्नी की सगाई होगी। फूल और कली की मिलाई होगी, मिलाई होगी, आज मेरी बन्नी की सगाई होगी। फूल और कली की मिलाई होगी, मिलाई होगी, आज मेरी बन्नी की सगाई होगी। अच्छा बस करा हो बहिनी, चला बिटिया के लइके चली जल्दी से, नाहीं तो बहिनी देर होइ जाए। हाँ बड़की जिज्जी, अब बहिनी दुलावा कोरिया से तो कब्बे से आए के बैठा है। नाहीं अब्बा बहिनी सब कहिहैं कि दुल्हनिया आवे में केतनी बेरी लागत बा बहिनी। आए बहिनी, मनसेधुए नाय बोलत हैं, ए मेहरुए जौन रहत ही, वनही बर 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 करे लागत ही। अरे तो जनतू नाय बहिनी चटकीला, आ जहाँ चार मेहरारू जुट जाए तो उनके मुँह मजाल बा कि बंद होइ जाए। तो मेहरारू के अंदर बहिनी गड़बड़ी रहत है। तो चला बड़का जिज्जी, हाली करा, हाली करा। देखत है रे ललकी, आए बहिनी बड़ा सामान आए बा एकरे खिया से तो। हाँ जिज्जी, आए बहिनी दिए काहे ना, बड़े बड़कवा बेटवा के बियाह करत हैं और आ हैं सगाई करे तो पतोहे के दइहैं ना। हाँ बहिनी, अब बहिनी दिए ले में कौनो कोर कसर नाई करे हैं, कौनो कमी समी नाई देखात बा। और महानव सामान है, सामान गंजा बा चारों तरफ यहाँ देखत यऊ। लागत है बहिनी कि जियरा का बड़ा फैलहर है कुल, के बुढ़िया बुढ़ावा। हाँ बड़की जिज्जी, अरे नसीबिया के बड़ी जोरी बाटी, बहुतै जोरी बा नसीबिया के। तबे तो बहिनी महानव सामान एकरे देखत यऊ सगाई में गिरा बा। अब बहिनी बियाहे में केतना न देइहैं। देखत हियौ चटकीला बहिनी, आए बहिनी मोटका बहिनी, मोटका जिज्जी के बहिनिया बहिनी पुरहर सामान पाए बा। आए हाँ बहिनी देखत तो हऊ। या बहिनी, सब बहिनी करम किस्मत के बात ही हुए। आ जान ला तोहरे बड़की जिज्जी के बहिनी, बहिनिया के किस्मत बहुतै नीक बा, बहुतै जोर बा, बहुत नीक बहिनी घर दुआर ओका मिलत बा। बहिनी, हम तो कही कि भगवान जिया का जोड़ा मिलावे बहिनी, ऐसे मिलावे चाहे 4 दिन, 10 दिन लाग जाए, उ ठीक बा, लेकिन ऐसे मिलावे। आए जीजी, जवन अंगूठिया पहिनाए हैं, उ तो लागत बा पूरा डायमंड का हुए, डायमंड का। बहिनी, तीन तीन चार चार ठी तो करे हार आए बा, आ पूरा सेट लगाए के कंगन, झुमका, बिरिया कुल सहित आए बा जीजी। बड़की जीजी, साड़ी वाड़ी के तो कौनो गिनती नाय ना, केतना साड़ी और बहिनी मेर मेर के साड़ी, और बहिनी जवन बढ़िया बढ़िया लहंगा वहंगा आए बा। सही बताई जाई बहिनी, एतना बहिनी फल फरूट, और एतनी मिठाई, और एतना गहना गुरिया बहिनी हम केहू के सगाई में हियाँ देखे नाय रहन, जेतना एके पतरका बहिनी के मिलत बा। हाँ बहिनी, सही कहत हऊ। आ देखती हू ना, अब फलिया के, मिठाई के और साड़ी के, अब बहिनी कौनो गिनतिहारी नाय करे लायक बा। अब बड़की जिज्जी के सुन सराय बहिनी बैठी हो, तुमका हमेशा फुसुआवे के पड़त है कि अब तो गीत गौनई गावा। अब बहिनी तू ही न ठिकाई देती हू ना। चला बहिनी, हम ही न ठिकाई देत है। ओ बन्ना बीटेक एमटेक पास, बन्नी मिली अंगूठा छाप। हाँ? ओ बन्ना बीटेक एमटेक पास, बन्नी मिली अंगूठा छाप। हाय बड़की जिज्जी, देखत हो, दुल्हवा तो एक्का टक बहिनी दुल्हनिया के देखत बा, नजरिए नाय हटावत बा एक्को छिन ताई। आए बहिनी, काहे ना देखे, हमार बहिनिया बटबे कीन वैसे, जे एक दाँव देखे देखते रह जाए। अरे तो बड़की जिज्जी, दुल्हवा कम नाय ना, उहो नंबर एक, एकदम हीरो जैसन बा, हीरो जैसन। हाँ बहिनी, एक हमहू जानत है, तब तो बहिनी पसंदी पसंद भय बा। नाहीं थोड़ा हमार बहिनिया पसंद करत। बड़की जिज्जी, कौनो एक ठी मजेदार गाना गौतू बहिनी, तंची मजा आई जात सगाई महिया। आय बड़की जिज्जी, ना हुआ एक ठी दुल्हनियो से गवाई द्या, ना तो कुल सोचे कि दुल्हनिया उल्हनिया पता ना गावे बजावे आवत है कि नाहीं। हाँ बहिनी, गवा दे जिज्जी, अबही बहाना कम से कम दुल्हनिया का आवाजिया तो सुन लेइहैं कैसे बा। ए बहिनी, काव गवाई देई, अहिया सगाई होत बा, देश के मनई जुटा है, यही दुल्हन गावे लागे, अब सब काव कहे। अब बहिनी आवाजिया काव सुनिहैं, और 24 घंटा तो फोनवा में बतुआत रहत हैं दोनों जने, पता ना का वाला का पलवा। बहिनी, हमरे सबके जमाना थोड़ो बा कि बियाह गौन होई जाए, मुँह न देखे मिले कि कैसे कौने बरन मुँह बाटे के के। एडवांस जमाना आई, एडवांस। तब हो बड़की जिज्जी, एक दाँव गवाई दे तू दुल्हनिया का बहिनी, ना तो कुल मेहररुआ ई ना कहे कि जौन बाटे दुल्हनिया पता नहीं बोले वोले आवत है कि नहीं। ए बहिनी पतरका हो, एक ठी गाय दे बहिनी, तो एक ठी बढ़िया चटकोर के गाना। सब बहिनी जिद्दियानी है, बहुत जीव खाई लेइहैं ना गौबू तो जब तक। तो बहिनी इनके सुन के तो एक ठी। हो, मुझे सीधी ना समझो, कमाल करूंगी, मुझे सीधी ना समझो, कमाल करूंगी। तुम जाओगे स्कूलवा, मैं संग चलूंगी, तुम जाओगे स्कूलवा, मैं संग चलूंगी। तुम लड़का पढ़ाना, मैं पास करूंगी, तुम लड़के पढ़ाना, मैं पास करूंगी। हो, मुझे सीधी ना समझो, कमाल करूंगी, मुझे सीधी ना समझो, कमाल करूंगी। ससुराल में मैं तो धमाल करूंगी, अपनी बूढ़ा की चकोती गुल्ल करूंगी, बुढ़ऊ की धोती फाड़ के रुमाल करूंगी, मुझे सीधी ना समझो, कमाल करूंगी। हाँ? हो, तुम जाओगे वकालत, मैं संग चलूंगी, तुम जाओगे वकालत, मैं संग चलूंगी। हो, तुम करना वकालत, मैं जज बनूंगी, तुम करना वकालत, मैं जज बनूंगी। हो, मुझे सीधी ना समझो, कमाल करूंगी, मुझे सीधी ना समझो, कमाल करूंगी।